तो साला यार, बरसात का मौसम है, इतना चकोल होत चला जाता है बड़ा बड़ा। ये साले यही सांपे उपे बसेरा होए, ऐसे बढ़िया है इनका उखाड़ के फेंकी। चल भैया, अब तो है सबके काम खतम। उचारे के मन ना हमरो रहे, हर सांप के कारण हम बानी मजबूर हो। हे बे। का बाटे? हियाँ पहले। सारे, तोरे सबके चक्कर में हम हियाँ चकोड़ उचार उचार बहावत ही, साफ सुथरा करत ही, तू चोरवाए नाहीं पावत हा। का हियाँ रहइ कहा का जौन साफ सुथरा करता है? अरे हियाँ उठत बैठित नाही? नाही, हम ना साफ उफ करब, जात ही। उचरबे कि ना तय? नाही। ना उचरबे? नाही। कैसे ना उचरबे तू? हाँ? ऐसे जिन मारा ना उपट जाए। हम कहत ही कैसे ना उचरबे? अरे यार, लागत है तेज से जिन मारा ना भाई, हमहू मार देबे। कैसे ना उचरबे तू? हाँ? अरे यार। फिर वही, त एक बात मनते काहे ना रे? ना मान। ना मानबे? नाही। देई और? नाही। उचार, आओ। अबे तू लखतिया, हाँ? चला। उचार जल्दी, जल्दी। ए, सुन तै पहले। का बाटे? जा, मनचौरा भौजी के हियाँ तै पहले धनिया मांग ले यार। हम ना जाबो उनके हियाँ, तहार रोज का उहे रहत है। हम जब जौन कह दी उहे सुना कर, जा पहले मांग के आओ। जात ही। एक तो हमरे भैया इतना नीचा है, 2 रुपया खर्चा न करिहे, 10 रुपया, उहे जा मांग आओ, जा मांग आओ, आज न जाब, कह दे देबे ना भाई। खानो बनावे का है, नहु सबका उठाए के फेंके के पड़े। बस तो बरसात का मौसम आ गया है। का रे? का बा? घरे धई दे का? का घरे धई दिन, देबे ना भैन, मना कह दिहिन। काहे का? अब तू रोज रोज भेजल रहबे, कभो दाल, कभो नमक, कभो चीनी, कभो मंजन। हम फोन लगावत ही, रुका, कैसे ना का दी? फोन लगउबे यार इतनी बात खातिर? मतलब रह जाबे एकदम से मांगते मांगते। अरे लगा लेते ही ना हम। नाही रहे तो फोन जिन लगावा, हियाँ लगावा। हम जब कही दिन एक बार बात करे देना, रुका बात करे द्या। घंटी जाती है, रुक। जाते ही हमका बुलाए यहाँ। रुक। हाँ, हाँ भौजी, कहत ही भैया के अपने धनिया ले भेजे रहे हैं। अउबे ना भइन है। अरे, उ तो कहे से हमका देबे ना भइन। ठीक है, रुका, हम भेजत ही, दे दू, थोड़ा काम रहनी। अरे, दाल छौंके के रहन भौजी। हाँ, हाँ, ठीक, भेजत ही हम। ए, का बाटे? ते तो कहे रे भौजी देबे ना भइन। हाँ, मना कइ दिहिन, कहिन कि आज से मंगता भिखारी के देब बंद कइ दिन। हमका फोन हम करे रहे, कहत यहाँ कि हमरे घरे अउबे ना भा। आए रहे उ झूठी नहीं है यार। इज्जत से चला जा, नहीं ये चप्पलो देखत हा, मुँह ना लाल कइ देता है। निकल, निकल, लेके आओ धनिया। तू मंगते रहबे जिंदगी भर। सारे नहीं तो हमका चूतिया बनावत हा हो। ए, तई भौजी बोला। ई का बा हो? ई का बा यार? साले मलछे यहाँ का एकदम से। छोड़। यार, ई सब का करता है? साले। हम जानते हैं, हमने भैया से बतावा है। ये साले बंगला हमने साथ बदतमीजी किया। ये भैया। हाँ, का बा रे? वो साला बंगला में चुम्मा ले चाहे। ओकरे उहे बीमारी है, तोके बताए ना रहे का? कहाँ बताए रहे हैं? अबे यार, ओके भौजी ना, हाँ। कहिन कि अपने भैया के भेज देवा करा, कि हाँ, हमारे एक ही देवरा पागल है, चुम्मा ले खातिर तोके भेज दे।